अरे, अरे माई हो। अरे बेला माई हो। ये, ये, ये। अरे काली माई हो। ये का सारे के जब कौनो काम करी ना। करे, करे ना। हाँ। लाल लाल निकरत रही बाबू। सारे तोहरे बाबा सिर को उभार के ढेर लागत है। ए सारे, चुप। ससुर की नाती, जाए, जाए, बेहन लगावत रहा खूब मेहरारू साथे। समोसा खात है, मरचा खात है, ससुरऊ खा मरचा। उभार कइ देस ना। अरे, बहुत बरबरात है, बहुत। बरबरात नाई, सारे छटपटाई मार के बराबर किए में। चल, सारे, सारे, ए, सारे लेके। अरे, हे, हे। अरे, सारे। अरे बाबा। उठ पहले, उठ पहले, उठ, उठ पहले, उठ पहले, उठ। अरे, सारे, उठ, हे, ताई तो, सारे, एकदम उठ पहले। मार, खून, खून खत्म हो गया, चल, तो पहले दवाई खा लिया, चल, चल, पहले तो डॉक्टर से पहले उठ। उठ बे सारे, उठ, कहा तो चल सारे पहले। चप्पल पहले, पहले चप्पल पहले। अरे, सारे परेशान हो गए। अरे, खाबो समोसवा? हाँ? जाए तो फिर। मार के खाई, मार के, मारा पहले, पहले चप्पल पहले, पहले। ये सारे हम तो बियाह के बाद सारे बेरन का लगाव चला गया ये। मारे जो काम हो जाए। तू बताओ काहे? कितना मस्त। आय, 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 आय। चटपटा, चटपटा। इतनी ही गड़बड़। फीमेल बना रहे हैं। हाय, हाय, हाय। हंस रहे हैं, देखिए, मेरा व्लॉग बनाने के लिए बोला हमने, तो बोले कि नहीं बनाएंगे, आज से व्लॉग बनाना बंद। गाइस, हम और काका यहाँ बैठे हैं, सूरज भैया, नीरव भैया, कल्पना और कैमरामैन भैया उधर हैं। उन लोग को सीन समझाया जा रहा है कि क्या क्या करना है, क्या करना है। हाय, हाय, सच में? कितना मोट दिखा रहा पहले। गाइस, आज हम पाउडर नहीं लगाए हैं, इसीलिए काला दिख रहा है। अभी हमारा सीन आने वाला है, तुरंत हम पाउडर लगाएंगे, उसके बाद सीन करेंगे तो गोरे गोरे दिखाएंगे, और जो थोड़ा बहुत काला रहेंगे तो कंप्यूटर से बना दिए जाएंगे, थोड़ा और गोरे हो जाएंगे। तो आप सीन में मेरे रियल हमारा चेहरा यही है। आप सीन में मेरे क्या रहेंगे, ये बताइए पहले। सीन में तुम्हारा मेहरारू रहबो। मतलब इनकी हम वाइफ, मतलब मेहरारू बन के रहबै। मेहरारू। हाँ, मेहरारू। अवधी मेहरारू। अवधी मेहरारू रहबै। ये जवन वाइफ बोला थे, और मैडम जी बोला थे, तो भैया ये सब अवधी भाषा में नहीं है। हम लोग अवधी भाषा सबसे प्यारा भाषा मेहरारू। हाँ, हमार मनसेधू। हाय, हाय। भतार कहा थे, हमार भतार। हमार भतार। पनिया छोड़ा बाबू, पनिया छोड़ा, एको दाई धार टूटे न पावे। बहुत जलन होत है बाबू। ये का करता है? का कही सरवा, का भाई ये हो कट बाटे। ये तो कल प्यार में कचर कचर लगाए हैं। बेटवा। धार ना छूटे पावे, टूटे पावे, धार छोड़े रहा बराबर बाबू। ये बेटवा सुना। हाँ भाई। लच के आलू रोटी खाई ले, ताकि पेटवा में कुछ जाए तो नीक लागे तोका। ना तो रोवत रहबा, कलचत रहबा, कुछ खाबा उबा ना, ताकि पेटवा में आइट जाए। अरे हम आम ओम ना खा भाई, हमका जमत नहीं है आम ओम। अच्छा, जमा जमावा जिन तो मार खा। ये लो दाल चावल खा लो, मोटे हो जाओ, ताकि उंगली में दम हो जाए। लाइक करो, कमेंट, शेयर करो, दबा के। हीरो, टेस्टी आए नहीं दाल चावल? हमें खाना है बाकी। खाना आया, खाई बतावा। तेरी हम तो अंत बैठ गए। तो गाइस, अभी देखा, नीरव खाना खाए जाता ना, अभी कहतन जरा ता है, खाए तब टेस्ट बतावें कैसे है, कैसे नहीं। मस्त है। अरे थोड़ा जोर से बोल दे, मस्त है। तो दिन मस्त बा, वो स्लो आवाज में। जिधर हमार भैया खातन देखा। हाँ। काली काम खाए, जैसे उठाए, हाँ। ये रखा रही प्रिय सिंह। अच्छा। मेरे फ्रेंड। अरे मोर भाई, हम ललचात रहे का? और क्या? ओहो। ये सिखाए भाई गाइस। तो गाइस, ये देखा, बहुत अच्छा ही गाइस देखा है। ये देखा, हमरे थरियो में है आम जैसन की। तो हम कैसे इनकरा मुँह देख के ललचा, पहले इनसे पूछा। गाइस, इनकर थरिया वहीं आवत बाटे, तब आई ना रहा, हम यही रख रहे हैं। अरे मुगली राम हो, ऐसन बात नहीं आए गाइस। आज हम ढेर आम खाए, ढेर आम भी रही। अब वहीं थोड़ी देर बाद दिखाई, खाई ली पहले, तब दिखाई कितना आम फरा बा। बोल रहे हैं, बहुत झूठ बोल रही है, झूठ बोल रही है बहुत। नहीं गाइस, ऐसे कहूँ ना झूठ बोली, भैया हमार झूठ बोलत है ना, आज हमका कैसे कैसे झूठ बोल फंसावत है ना। गाइस, खाए कोई आओ जा, खा ले जा गाइस रे। तो भाई टंकी में हाथ धो लिए, कुंडा धोए। हम आम धुले रहे ना, हाथ नहीं धुले रहे। गाइस, इधर एक ही बात बताई गाइस, ये दू जनी इतनी फूर हैं, का बताएंगे सजनी के। नहीं गाइस, तो हम नहीं धोले हैं, पता है, हम हाथ नहीं धुले रहे ओमे, एक हाथ से आम ली रहे, एक हाथ से हाथ पानी डाल रहे। गाइस, बतावा जाए। हाय रे, हम कितना बड़ा हम लोग के बेइज्जती करावत हैं। गाइस, अरे, ऐसे बहुत फूर हैं, दू जनी। सबसे ज्यादा फुआ नहीं, अब वो ऐसे खाए। के है वो? हाँ, तो नहीं, हाँ, तो नहीं, अब वो एक ही की चुआ। एक ही क्या की चुअत रहा? अब वो खा रहे भैया, ये दबाई मुंह में, अब वो बलवा रहा रसा पूरा, हमार नहीं मुंह में एक ही नहीं। अरे वाह, ऐसे पहुंच गए। ज्यादा सीन करेंगे। भैया वो ना खाई है। अब देखा मेरे निरहू भैया कितना जोर से जुटा है। देखा तरे मुड़ी करे जाता है, इनका खाना डिस्टर्ब होता है खाना खाए में। बस तीन हुआ, बस देखा कितना लेट होता। आए, आए, खाना जब खा के नहीं बोले। अरे बहुत फास्ट खाओ। हम ना? हाँ। तो भैया, अब हम चलते ही महू खाना खाए, सब लोग खाए बैठे हैं, मेरे मुँह में पानी और मुँह हमारा, मेरे पेट में चूहा लोटता है। काका पिया नीचे गिरे को उठा के खाए ले। कहो काका। आपने बताओ तो। प्याज भुईं गिर गिरा, ओका उठाई के खाया है? सही में? फिर से गिरा के दिखावा। या। अब उठावा। या। अब ओका खा। अरे वाह। अरे, वो कौन बहुत बड़ी बात है? आपने? नहीं, नहीं, बिल्कुल खाए के चाहिए। अगर कोनो चीज अपन कबो कबो ऐसे भी जाइए ना। बहुत मेहनत से मिलत ना। और प्याज के दाम कितना है? 100 रुपये किलो। तो 100 रुपये किलो हो, चाहे 10 रुपये किलो, चाहे फ्री मिलत हो। हाँ। का करबू, एकर जवन है, कोनो कीमत ही नहीं है। नहीं, कीमत तो इतना बहुत है। मेहनत से पैदा किया जाता है, इतना मेहनत और का? मिलत खाएगी। भाई, ये दूरी यहाँ खाता है, थोड़ी देर बाद दिखाओ उनका। लॉकडाउन में अगर जे फंसा रहा हो, ये उनको एहसास प्याज का, प्याज का उनका सही के हर एक चीज के एहसास हुई हो, मतलब सब्जी बहुत खास चीज। हाँ, सही कहा। पानी तक न मिल रहा हो, अगर जे फंसा रहा हो। हाँ, सही है। गाइस, जब हम चलते ही खाना खाए, मेरे खाना पे मक्खी बैठी जात बा, तो ये वजह से हम खाना खाए लेंगे थोड़ी देर।